टाइम थोड़ी लगे। वो तार तो मैं टांगे रहा। अरे, वो मिठाई है, वो तो नहीं। नहीं, बैग नहीं। अभी काले देखिए ना है। वही मोए कपड़ों में यार। हेलो दोस्तों, आप सभी को जय माता दी। लेकिन ये बताओ, रतिया के सब नाचे रहे, सब नाचे रहे। तो बाकी हमार खोला नहीं कौन। अरे बैग में थोड़ा ना है। ये भी बस हम ना, जा। ये हम तो नहाएंगे पानी भरा भरा। क्या? नहा ले देबू? तो हमें भर दो। हाँ। पहले हमें भर देंगे। हमें कौन गाड़ी सबको नहा लेके हम भर देते हैं। हाँ। हाँ, चला भरा। हाँ, चंदन। पहले जाके सबके नहा। हाँ, एक के तो हमें। चलो, बर्तन में मार चला। हाँ, आधा आधा बाल्टी। सब आए तो ना नहा के लेके चले। चलो तो एक बाल्टी बस। एक ही बाल्टी भरो। एक बाल्टी में कौन मनई नहा लेना? तू आधे बाल्टी। एक लोटा नहा थे। एक लोटा। हाँ, तो बोला। खाली और पानी डाल नहा ले। पता है? हाँ, वाह। एक लड़का कह रहा है, एक बूंद ना कहा, कहा गवा, एक लोटा पानी से हाथी भर भर नहा। इतना ठंडा। ये क्या है? इतना ठंडा पानी और एक लोटा पानी में हाथी भर भर नहाए, मतलब कि एक लोटा पानी सीत सीत अगर पड़ जाए, पूरा हाथी नहा ले। हाँ, जब पड़ जाएगा। कहाँ लोट गया? पड़ती सीत पे। हेलो दोस्तों, आप सभी को जय माता दी। आप लोग देख सकते हैं, हमारे यहाँ कल इतना तेज आन्ही, इतना तेज पानी कि बहुत तेज आन्ही पानी, इतना कि माता रानी का कैसे कैसे पंडाल बच गया। पंडाल में ज़्यादा कुछ, मतलब नहीं नुकसान हुआ, फिर भी लाइट और बहुत सा नुकसान हो गया है कि तार जो लगा था और इतना तेज आन्ही, इतना बहुत तेज तूफान था और एकाएक इतना ज़्यादा तूफान आया कि एकदम तहस के नहस कर दिया। आप लोग देख सकते हैं, सारी सजावटी हुई थी। इधर देखिए कितना सब कुछ है। राजा जी नमस्ते, नमस्ते भैया नमस्ते। और इतना तेज आन्ही आई कि कुछ पूछो मत, सारा तहस के नहस एकदम उजड़ बिजड़ गया। इधर पूरा सजावटी झिल्ली जितना कुछ लगाया गया था। इधर आप लोग मंदिर देख सकते हैं, मंदिर माता रानी का बहुत एकदम मतलब इतना ज़्यादा, इतना ज़्यादा तूफान था कि पहली बार ऐसा तूफान हम देखे। और बहुत से पंडाल में बहुत ज़्यादा इधर नुकसान हुआ है। मान लो माता रानी का कृपा था, उनका शक्ति था, उनको माता रानी के ऊपर नहीं, कुछ भी नहीं नुकसान हुआ। जहाँ तक वो थी कोई नुकसान नहीं, उसके बाद तो बहुत सारा नुकसान हुआ। और पानी इतना ज़्यादा बरसा, रात भर भाड़ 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 पानी आन्ही। कल ड्रोन भी तीन तीन ठे उड़ रहा था यार। हम लोग झूठ मान रहे थे कि ऐसा कुछ नहीं है, लेकिन कल इधर तीन तीन ठे उड़ रहा था। क्या? ए, जल्दी करो, टाइम हो गया है। तो अभी हम लोग आरती में शामिल होने जा रहे हैं। अभी हम भी नहाए, पूरा मंदिर के सफाई अच्छे से किए और मंदिर के सफाई करके अभी ऐसे बैठे हैं। रात में भीग भीग, पानी माता रानी के लगे, इतना बारिश हो रहा था, हम खड़े थे, इसीलिए थोड़ा सा मुझे गला तो बैठा था गाना वाना गाने से और जुकाम भी हो गया है। और पर हम लोग हिम्मत नहीं छोड़े, हमके कुछ भी हो जाए, इतना तगड़ा तूफान था, हमके यहाँ से हटेंगे नहीं माता रानी के लगे से, चाहे कुछ भी हो जाए। इनका आशीर्वाद, इनका सब कुछ रहेगा तो कुछ नहीं होगा हम लोग को। हम माता रानी के भरोसे बैठे रह गए, हटे नहीं वहाँ से। और अब माता रानी का थोड़ी देर में आरती की तैयारी हो रही है। अभी हम भी मंदिर साफ कर रहे थे, नहा लिए थे और हम बोले कि चलिए। आप कहाँ से हो? गुड मॉर्निंग बेदर्दी सनम भैया, गुड मॉर्निंग। हम मछली शहर से हैं भाई। आपको जय माता दी। और आप लोग कहाँ से हैं और कैसे हैं? माता रानी आपकी हर एक मनोकामनाएं पूरी करें। बिल्कुल भैया, बस माता रानी से यही उम्मीद है, माता रानी सबका मनोकामना पूरी करें। और बहुत अच्छा लगता है। आप लोग को दिखाते हैं माता रानी के मंदिर में बहुत सारा पानी, बहुत सारा पानी, इतना पानी लगा था। आप लोग देख सकते हैं माता रानी के मंदिर में बहुत सारा पानी लगा था, इतना ज़्यादा पानी लगा था, कुछ पूछो मत। जहाँ मैं खड़ी हूँ ना, यहाँ भी बहुत सारा पानी है और इतना पानी है कि आपको क्या बताऊँ, यहाँ खड़ी होने में भी प्रॉब्लम हो रहा है। फिर भी कोई बात नहीं, इसीलिए कपड़ा भी खराब है। देखिए माता रानी के मंदिर में देखने में नहीं लग रहा है कि माता रानी के ऊपर जरा सा भी पानी आता, लेकिन पानी इनके ऊपर तो नहीं आता, लेकिन फिर भी। दीदी प्लीज बता हमें यूट्यूब पर वीडियो किस तरीके से डालना, शॉर्ट वीडियो में आपको सुपर चैट। ब्रजेश यादव, यूपी 67, जिला चंदौली, उत्तर प्रदेश। जय माता दी, जय माता दी भैया, बहुत बहुत धन्यवाद। सिस्टर, जो आप सुपर चैट की बात कर रही है, हमको तो नहीं इसके बारे में पता है, पर भी यूट्यूब पे तो मैं सब कुछ जानती हूँ, लेकिन ये चीज़ मुझे नहीं पता है। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। बहुत बहुत धन्यवाद आपको, दिल से धन्यवाद। जय माता दी। और आप लोग से कहना चाहेंगे, आप लोग माता रानी से आप लोग आशीर्वाद लीजिए और माता रानी से जो भी मांगना हो मांगो, सबकी जग की रचइया यही है माता रानी। और कल तो हम बहुत डर गए थे जब माता रानी का आसन डोला इतना तेज, बहुत बारिश। आप लोग से हम कितना बताएं, कल रात को ना हम डर गए, मेरे आँख में आंसू आ गया। सीधा माता रानी के पास आए, हम कहे माता रानी ये क्या हो रहा है? सारी औरत, सारे बहुत से लोग थे, सब भागने लगे। इतना तेज आनी, इतना तेज पानी कि कुछ पूछो मत। भाभी आपका चैनल मोनेटाइज नहीं हुआ अभी क्या? नहीं, मेरा चैनल मोनेटाइज हो गया, मेरा चैनल 2-3 साल पहले ही हो गया है और मेरा चैनल चलता है। जैसे कि मेरा जो चैनल है, मेरे पति जो हैं वो नहीं देखते हैं कि चैनल में कैसे क्या होता है। मेरा काम है वीडियो बनाओ, एडिट करो, डालो और बकिया काम उनके ऊपर सौंप दी हूँ। वो अपना काम करते हैं। इतना ज़्यादा जैसे कि हमें नहीं पता है, अगर जो भी पता है आप लोग अगर पास में रहेंगे तो सब बता सकती हूँ और मतलब उनसे पूछ के बता सकती हूँ, अब ऐसे नहीं बता सकती मैं ना। और बकिया जो मुझे पता है वो मैं आपको बता सकती हूँ। तो माता रानी का इतना ज़्यादा बारिश हुआ कि देखिए मैं पंडाल में अभी भी सोच रही हूँ भगवान धूप कर देते पहले माता रानी के कृपा से और सब कुछ सूख जाता। ऐसे पे जना एकदम फीका फीका लग रहा है। और लाइट भी बिगड़ गई है। चैनल मोनेटाइज होता है, सामने वाले वीडियो जो देखते हैं उनको पता हो जाती है ना। हाँ भैया, हाँ जी, बज रहा है, रुको बताते हैं, 8 बज गया। हाँ भैया, जब सामने वाले देखते हैं तो पता ही चलता है, क्योंकि जैसे कि एड ओड जो देता है तो मोनेटाइज हो रहता है, लेकिन अब तो वैसे भी देता है। लेकिन कैसे बताएं मैं आपको, चलिए किसी दिन मैं लाइव आऊँगी, अपने पति से दूँगी, वो बताएंगे आप लोग के सारा चीज़ कि मतलब क्या होता है। हेलो दीदी, कैसी हो? मैं ठीक हूँ, आप लोग की कृपा आशीर्वाद से बिल्कुल ठीक हूँ। और बस थोड़ा सा तूफान आ गया था हमारे यहाँ कल, बहुत ज़्यादा, इतना ज़्यादा तूफान आया था कि मैं क्या बताऊँ। और आप लोग हमारे साथ शामिल होइए, माता रानी का आरती का समय हो गया है और माता रानी के पंडाल में आप लोग का स्वागत है। जो भी मांगना हो मांग लीजिए। मैं 7 साल का था तभी से माता रानी का सेवा कर रहा हूँ और इतनी टाइम 33 साल उम्र हो गई है। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप माता रानी के सेवा कर रहे हैं, माता रानी आपको ज़रूर उस लायक, उस कामयाब पर ले जाएंगी और जितना आप सोचे नहीं रहे होंगे। कहा नहीं है, ज़िंदगी में सबसे बड़ा विश्वास है। अगर विश्वास है तो सब कुछ है। अगर आप कोई काम दिल से, मन से कर रहे हैं और कोई चीज़ पाना चाहते हैं, हासिल करना चाहते हैं, तो वो चीज़ माता रानी ज़रूर पूरा करेंगी। कहा नहीं, भगवान के घर में देर है पर अंधेर नहीं है, ज़रूर पूरा होगा आपका। और मैं भी मंदिर में पूजा करती हूँ, आप लोग लाइव में आते हैं आरती के समय, मुझे बहुत अच्छा लगता है। मैं बोलती हूँ माता रानी, जितनी हमारी फैमिली, जितनी हमारी ऑडियंस, हमें चाहने वाले, हमारे साथ जुड़े हैं, सबका भला और सबका विकास करो और सब लोग अच्छे से रहें। मतलब दुनिया में देखो कुछ नहीं है, एक दिन सब आए हैं, सब वहीं चले जाएंगे। मैं तो यही सोचती हूँ, इसलिए जब तक हो तब तक भक्ति कर लो। और बहुत लोग आज के डेट में कोई मतलब माता रानी के कुछ बोल दे हैं, देवी देवताएं के जना कौनो एकदम मजाक बना लिए, कुछ भी बोल देते हैं। लेकिन मैं कहती हूँ सबसे बड़ा विश्वास है। अगर आपके अंदर आस्था है, विश्वास है तो आप लोग पूजा करिए, नहीं है तो मत करिए, लेकिन किसी को अनाप शनाप मत बोलिए। माता रानी मुझे बहुत कुछ दे दी हैं। बिल्कुल भैया, बहुत बहुत धन्यवाद। तब तो सही है, माता रानी आपको इतना दे दिए हैं, आपका मनोकामना पूरी कर रही हैं, तो आप माता रानी को भूलना मत कि आपको सब कुछ मिल गया तो माता रानी को छोड़ दो, ऐसा कभी मत करना। जिस दिन आपके अंदर अहंकार आ जाएगा ना, उसी दिन आपका सब कुछ खत्म हो जाएगा। एक लड़का, दो लड़की है माता रानी की कृपा से। बिल्कुल भैया, बस माता रानी का आशीर्वाद ऐसे लेते रहिए और तुम्हारा मनोकामना पूरी होगा। मम्मी, पापा, भाई, बहन सब सही सलामत हैं। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। माता रानी आपका ऐसे ही भला करें। पूजा यादव, नमस्ते। नमस्ते सिस्टर, कैसी हैं आप? कहाँ दीदी? मैं बस माता रानी के मंदिर में बैठी हूँ, आप लोग से बात कर रही हूँ। आरती का समय है, थोड़ा सा इंतजार करें। जय माता दी, जय माता दी। और दिल्ली में प्राइवेट जॉब करता हूँ और 45 की सैलरी है, बस माता रानी के कृपा से, आशीर्वाद से। बिल्कुल भैया, आप माता रानी के कृपा से, आशीर्वाद से, ये मत सोचिए, देखिए, कहा नहीं है, भगवान के रूप में, माता रानी के रूप में कोई कभी मिल सकता है। किसी को अगर कोई भूखा है, उसे आप आधी टुक्का दे देंगे, उससे आपका कम नहीं होगा। लेकिन आज के डेट में सब अहंकार हो गए हैं। जिस दिन आपके अंदर भी अहंकार आ जाएगा, उस दिन आपका भी, उसी दिन से आपका तबाही तय है। इसलिए कभी जब माता रानी की कृपा से आप इतने आगे बढ़े हैं, कभी अपने मन में ऐसा भाव मत लाना और अपने फैमिली, अपने बच्चों में और साथ में माता रानी के खुश रहना। हर कदम पे चलते ही माता रानी का नाम लेना। मुझे भी माता रानी बहुत कुछ दी हैं कि हम बयां नहीं कर सकती, बहुत कुछ दी हैं। जितना हम क्या बताएं आपसे, जान लीजिए, धरने के लिए तो अभी नहीं दी हैं, पर इतना दी हैं कि घर में सुख शांति बना है, खाने की कमी नहीं है। सबसे बड़ी चीज़ होती है घर में शांति, सबसे बड़ी होती है घर में शांति, जो चीज़ हमें मिल चुका है। मेरे घर में शांति है, जो कुछ है, दीदी जी जे कर रही हैं। बिल्कुल सिस्टर पूजा जी, और आप बताइए कैसी हैं? तो आप लोग माता रानी पे भरोसा रखिए, विश्वास रखिए। देखिए भाई साहब, जो आप बात बोले, मेरे मन के बात बोले, आपके अंदर आस्था है, भक्ति है, माता रानी को दिल से मानते हैं, तो माता रानी सबका भला करती है। ऐसी नहीं है कि जैसे अपना बेटा हुआ, कितना भी नालायक हो जाए, कितना भी खराब निकल जाए, लेकिन दर्द होता है कि अपना बेटा है। ऐसे माता रानी है, माता रानी को कोई माने या ना माने, कोई कुछ भी बोले, ऐसी माता रानी है कि इंसान कितना भी खराब हो जाए, जैसे वो है कि मतलब कोई दारू शराब पी रहा है, कैसे घूम रहा है, तो माता रानी के सब बच्चे हैं। मम्मी, अब तो अपना काम शुरू कर। ठीक है, सबको एक ही नज़रिए से देखती हैं। उनको चाहे कुछ भी कोई बोले, लेकिन वो अपने भक्त को एक ही नज़रिए से देखती हैं। तो यही सब बात है। तो चलिए, आप लोग जैसे हमारे वीडियो पे बने हैं, ऐसे बने रहिए। हमारा आरती का टाइम हो गया है, आरती के पूजा कर लेते हैं, फिर हम आप लोग से बात करते हैं। तो चलिए, दिल में आप लोग श्रद्धा भक्ति लेके माता रानी का पूजा करिए और जो भी मांगना हो, सच्चे दिल से मांगिए। सबसे बड़ा विश्वास। तो फिर इतना सब दे देती हैं माता रानी, आपको और क्या चाहिए? नहीं भैया, मुझे कुछ नहीं चाहिए, इतने में मैं खुश हूँ। माता रानी जो भी हमें दिए हैं, बच्चे हैं, बेटे हैं, और मेरे ससुर नहीं हैं, सास हैं, ननद हैं, और एक बेटा, तीन बेटी मेरे हैं। फिर भी माता रानी के कृपा से सब लोग एकदम अच्छे, स्वस्थ हैं, मस्त हैं। इससे ज़्यादा हमें कुछ भी नहीं चाहिए। बस मैं चाहती हूँ, माता रानी से यही मांगती हूँ कि मेरा कुछ रुके नहीं कोई काम, हर काम में मेरे कदम पे, मेरे पति के कदम पे साथ रहें। बस यही मेरे दिल में आस्था, यही विश्वास है। श्री माता रानी नहीं, मैं कोई देवी देवता और अपना नहीं, बिल्कुल सम्मान करता हूँ। बिल्कुल भैया, सम्मान रहना चाहिए। जिसके अंदर सामान्य लोगों का सम्मान करना सीख ले, उसी दिन से दुनिया में कुछ नहीं होता। हर सावन में कांवर उठाता हूँ। बिल्कुल भैया, बहुत बहुत धन्यवाद। चलिए, तो अभी हम आपसे बात करते हैं। आरती हो जाने के बाद हमारे यहाँ लाइट भी खराब हो गया है और अब आरती हमें वैसे ही करना पड़ेगा। तो आरती कर लेते हैं, फिर आपसे लोगों से बात करते हैं। बिट्टू, बिट्टू, शैली, इधर आओ। तो यही सब बात है। हनुमान जी की टैटू अपने शरीर पर बनवा रखा हूँ। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। और कितना भी दुखिया कोई आए मेरे घर पर तो हंस के जाता है। नैन्सी पापा, गाड़ी निकाल ले हो। संगीता पाल देसी गीत, जय माता दी, जय माता दी। प्रसाद बा? हनुमान जी की टैटू अपने शरीर पर बनाए रखा है। कुछ कहत नहीं। 22। बताओ तू। वो बताओ कर। 12 लाइक। जय माता दी, जय माता दी। क्या हो रहा है? आरती होने वाला है। ए भाई, कपूर ये ले आवा करा, टूटा वाला कपूर लेगा सबसे बढ़िया। नहीं जला, जला दे। हाँ। हाँ? हाँ, वो जलाओ। ओके भाभी जी, आप आरती कर लो जी। तो प्रेम से बोलिए जय माता दी। आप लोग अब बने रहिए हमारे लाइव वीडियो में। और चलिए, मैं माता रानी की आरती करने जा रही हूँ। हाँ, चला। आप लोग के सामने माता जी की रानी आरती शुरुआत हो रही है। तो आप लोग आरती पे चलिए, हमारे साथ बने रहिए। और जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। अंधन को आँख देते, कोढ़िन को काया, अंधन को आँख देते, कोढ़िन को काया, बाँझन को पुत्र देते, निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। सूर श्याम शरण आए, सफल कीजे सेवा। सूर श्याम शरण आए, सफल कीजे सेवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। दीनन की लाज रखो शंभु सुत वारी, दीनन की लाज रखो शंभु सुत कारी, कामना को पूर्ण करो जाऊं बलिहारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, तुमको निस दिन सेवत, हरि विष्णु विधाता। ओम जय लक्ष्मी माता। उमा रमा ब्रह्माणी तुम ही जग माता, मैया तुम ही जग माता। सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत, नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजन सुख संपत्ति दाता, मैया सुख संपत्ति दाता। जो कोई तुमको ध्यावत, जो कोई तुमको ध्यावत, रिद्धि सिद्धि धन पाता। ओम जय लक्ष्मी माता। तुम पाताल निवासिनी, तुम ही शुभ दाता, मैया तुम ही शुभ दाता। कर्म प्रभाव प्रकाशिनी, कर्म प्रभाव प्रकाशिनी, भवनिधि की त्राता। ओम जय लक्ष्मी माता। जिस घर में तुम रहती, सब सद्गुण आता, मैया सब सद्गुण आता, सब संभव हो जाता, सब संभव हो जाता। जय माँ विंध्यवासिनी जी। ओम जय लक्ष्मी माता। तुम बिन और न होते, वस्त्र न कोई पाता, मैया वस्त्र न कोई पाता। खान पान का वैभव, खान पान का वैभव, सब तुमसे आता। ओम जय लक्ष्मी माता। शुभ गुण मंदिर मंजुला नमस्ते का, नमस्ते। रत्न चतुर्दश तुम बिन, रत्न चतुर्दश तुम बिन कोई नहीं पाता। ओम जय लक्ष्मी माता। महालक्ष्मी जी की आरती जो कोई नर गाता, मैया जो कोई जन गाता, उरे आनंद समाता, उरे आनंद समाता, पाप उतर जाता। ओम जय लक्ष्मी माता। ओम जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, भक्त जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का, प्रभु दुख बिनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण गऊँ मैं किसकी, शरण गऊँ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, तुम बिन और न दूजा, आस करूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, प्रभु तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। प्रभु तुम पालन करता, मैं मूरख खल कामी, मैं मूरख खल कामी, कृपा करो भरता। कमला देवी नमस्ते। तुम हो एक अगोचर सबके। परशुराम साहू नमस्ते कहा। मिलूं दयामय, किस विध मिलूं दयामय, तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम रक्षक मेरे, स्वामी तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, अपने हाथ उठाओ, द्वार पड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, पाप हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे। तन मन धन सब कुछ है तेरा, सब कुछ है तेरा, तेरा तुझको अर्पित, तेरा तुझको। जय माँ दुर्गे। ओम जय जगदीश हरे। जय अम्बे गौरी मैया। जय श्यामा गौरी। तुमको निस दिन सेवत, तुमको निस दिन ध्यावत। हरि ब्रह्मा शिव जी। ओम जय अम्बे गौरी। मांग सिंदूर विराजत, टीको मृग मद को, मैया टीको मृग मद को। उज्ज्वल से दो नैना, उज्ज्वल से दो नैना, चंद्र बदन नीको। जय अम्बे गौरी। कनक समान कलेवर रक्तांबर राजे। मैया रक्तांबर राजे। रक्त पुष्प गल माला, रक्त पुष्प गल माला, कंठन पर साजे। जय अम्बे गौरी। वाहन राजत खड़ग खपर धारी, मैया खड़ग खपर धारी। के हरि नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन सेवत, तिनके दुख हारी। ओम जय अम्बे गौरी। कानन कुंडल शोभित नासाग्रे मोती, मैया नासाग्रे मोती। कोटिक चंद्र दिवाकर, कोटिक चंद्र दिवाकर, राजत ज्योति। जय अम्बे गौरी। शुंभ निशुंभ विदारित महिषासुर घाती, महिषासुर घाती। धूम्र विलोचन नैना, धूम्र विलोचन नैना, निस दिन मद माती। जय अम्बे गौरी। चंड मुंड संहारे, शोणित बीज हरे, मैया शोणित बीज हरे। मधु कैटभ दो मारे, मधु कैटभ दो मारे, सुर भयहीन करे। जय अम्बे गौरी। ब्रह्माणी रुद्राणी तुम कमला रानी, मैं तुम कमला रानी। आगम निगम बखानी, आगम निगम बखानी, तुम शिव पटरानी। जय अम्बे गौरी। 64 योगिनी गावत नृत्य करत भैरव, मैया नृत्य करत भैरव। बाजत ताल मृदंगा, बाजत ताल मृदंगा। अरु बाजत डमरू। जय अम्बे गौरी। तुम ही जग की माता, तुम ही हो भरता, मैया तुम ही हो भरता। भक्तन की दुख हरता, भक्तन की दुख हरता। सुख संपत्ति करता। जय अम्बे गौरी। भुजा चार अति शोभित वर मुद्रा धारी, मैया वर मुद्रा धारी। मन वांछित फल पावत, मन वांछित फल पावत, सेवत नर नारी। जय अम्बे गौरी। कंचन थाल विराजत अगर कपूर बाती, मैया अगर कपूर बाती। श्रीमल के तुम राजत, श्रीमल के तुम राजत, कोटि रतन ज्योति। जय अम्बे गौरी। माँ अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, मैया जो कोई नर गावे। गात शिवानंद स्वामी, गात शिवानंद स्वामी, सुख संपत्ति पावे, जय अम्बे गौरी। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली। तेरे ही गुण गाएं भारती, ओ मैया हम सब उतारें तेरी आरती। तेरे भक्त जनों पे माता भीड़ पड़ी है भारी, माँ भीड़ पड़ी है। विकास यादव, नमस्ते। कालो दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, माँ के सिंह सवारी, सौ सौ सिंहों से है बलशाली, 10 भुजाओं वाली, दुष्टों को तू ही संहारती। ओ मैया हम सब उतारें तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता, बड़ा ही निर्मल नाता। पूत कपूत सुने हैं परमात्मा, सासु माता। सब पे करुणा दर्शाने वाली, अमृत बरसाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती। ओ मैया हम सब उतारें तेरी आरती। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना, ना चांदी ना सोना। हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना, छोटा सा कोना। सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, सतियों के सत को संहारती। ओ मैया हम सब उतारें तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली। तेरे ही गुण गाएं भारती। ओ मैया हम सब उतारें तेरी आरती। बोलो माँ शैलपुत्री की जय। माँ ब्रह्मचारिणी की जय। माँ चंद्रघंटा की जय। माँ कुष्मांडा की जय। माँ स्कंद माता की जय। माँ कात्यायनी की जय। माँ कालरात्रि की जय। माँ महागौरी की जय। माँ सिद्धात्री की जय माता गणेश जी की जय। हर हर जय माता दी सिस्टर। आज लाइन ना जाए, देखो बिगड़े नहीं बस। अरे पहले आरती दे जाते हैं। आरती मारे दे। एक ही सिक्कवा हमने जलाता है। जय माता दी निरंका माँ की। लाइन आ जाए तो बहुत अच्छा हो जाता। आय। मौसम बने बा। भाई पूजा वगैरह से निकल दर्शन करे के। पूजा 12 बजे। हाँ, काल बहुत तूफान है। तब हम साइकिल तूफान लेके आए, साइकिल भी नहीं। हमारा इतना अच्छा किया है कि हमारे सामने बहुत बड़ा हादसा होते ही बच गया। तो दोस्तों, हमारी आरती हो चुकी है और आप लोग भी माता रानी के दर्शन किए कि नहीं? लाइन रहा या ना रहा, हम बाजा सेट कर देबे, छान छप्पर जेकर रहा, तो उड़िन गए काल। हाँ। बहुत ज्यादा हानि है। अरे, देखा, सवेरे तो सब सन्नाटा छाया रहा। दुकान ना बंद कर दो। गर्दा उड़ा है। बंद कर आई 11 बजे दिन। अच्छा। साइकिल में दे दिया ना। अच्छा, तो रात दिन कुल एक्के भवा। रात दिन कुल एक्के भवा। ते बोले, चाहे जब दुर्गा मैया जगमगात हैं, तो उसके रहबे करे। बेटे, कपड़ा डाल दे। मम्मी। नहीं यार, बना के हम तो ना हो जाब, मान ला। हम ना जाब, देखते कोई जाए, भेज देबे हम। के जाए? कल आए तो है, कहा कहाँ जाए के? आज तो उठल है। अच्छा, तो को कहाँ जाबे बरत है? क्यों ना जाए घर से? अब बड़का भैया यहाँ नहीं। नहीं, नवरात्र चलत, नवरात्र में ना जाए के चाहे ना। तोरे घर ना हो, तेरे सुध ना हो चाहे। नहीं, होई चाहे, जैसे पूजा पाठ है, मन्नी करने के लिए जात है ना। हाँ, जावे के लिए। भाई, तो आज से मर्जी, घर में केहू ना जाए चाहे, मन्नी करने में ना जाए जाते हैं। एक हाथ जो घर में केहू चला जाए, हम ना जाब। मन्नी करने हर जगह जाए चाहे, केहू आदमी सब जाए चाहे, ऐसी बात ना। जाए खाए चाहे जिन खाए, हाँ। उसके दुआरे पहुँचे चाहे। क्या है? लाइट हाथ का? ए, पंडी कटारी हो, कोई की लिखा दी, हाँ? कभी लिखा दी। महेंद्र, कल ना थोड़ा से विचार में लाइन लगे, दर्द वाला दे। जय माता दी। तो दोस्तों, अब हम आप लोग से बात कर सकते हैं। अब हमारी आरती हो गई है और अब आप लोग बोलिए। और जय माता दी सिस्टर, जय माता दी। कैसी हैं आप? अभी अभी हमारी आरती हो चुकी है और लाइट नहीं था। कल तूफान इतना तेज, इतना तेज आंधी था कि जैसे मैं क्या बताऊं, जैसे मई जून में, अप्रैल में आंधी आती है, वैसे एकाएक एक झटके में बहुत तेज आंधी और पानी तो पूरा रात बरसा है और बहुत ज़्यादा पानी बरसा था। तो आप लोग के वजह, इस वजह से लाइट थोड़ा सा ख़राब हो गया, लाइट भी नहीं आया है। पंडित बुलावा पहले गाड़ी में से, अथवा अच्छे से खत्म होई के। तो आप लोग बताइए कैसे हैं? नमस्ते, नमस्ते, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद लाइव में आने के लिए, सभी का स्वागत है। और तो जितने हमारे ऑडियंस जुड़े हैं, सभी से रिक्वेस्ट है कि आप लोग थोड़ा कमेंट कीजिए, कहाँ कहाँ से और कौन कौन से लोग जुड़े हैं, तभी तो मैं जान पाऊँगी आप लोग हमें कहाँ से देख रहे हैं। अकेले से का करब, मतलब आगे चल का करब, पीछे चलते हैं, संग मिला के चलो ना, तो सोचता कि हमरे आवाज जाए। और बन तो आप लोग देख सकते हैं हमारे यहाँ, आप लोग अच्छा पीछे बैक कैमरे से दिखाते कितना बारिश हुआ था, बहुत बारिश, बहुत आंधी हुआ था। देखिए पूरा सजावटी बेकार हो गया, सब पानी के वजह से, आंधी की वजह से इतना झालर था, पूरा जितना ऊपर लगाया गया था, मतलब छाए के लिए, वो भी उड़ गया। पता नहीं उड़ के पिछवारे उछवारे गया था, तब उसको भी, मतलब बहुत इतना ज्यादा तूफान था कि हम आप लोग से क्या बताएं, बता ही नहीं सकते कि मतलब अंदाजा ही नहीं था। आप लोग, जितने लोग हम उस समय लाइव थे और लाइव में जितने लोग जुड़े होंगे उनको पता होगा कि जब हम लोग का भजन चल रहा था और भजन गाते गाते इतना तेज झटके में आंधी आ, जितने लोग, वो लोग भी भागते भागते घर गए। बहुत ज्यादा आंधी था। अब पीछे का माहौल देखिए, बैक कैमरे से मैं आपको दिखा रही हूँ। देखिए, ये सब झाड़ू अभी ये साफ किया गया, तब जाके पानी थोड़ा सा दुआर से हटा है। अंदर भी बहुत पानी बुड़ गया था एकदम। देखिए, नीचे का जमीन देखिए, सब अभी सब हटाया गया है। बहुत सारा पानी, इतना पानी कि कुछ पूछो मत। बहुत तूफान था, ऐसा तूफान तो हम तो सोचे भगवान क्या हो रहा है एकाएक। अब भगवान से, माता रानी से यही मांग रहे हैं, माता रानी अब घाम कर दीजिए, घाम कर दीजिए, थोड़ा सा धूप लग जाए। और ऐसे अपना जना बड़ा फीका फीका लग रहा है। बच्चों इतने खुश थे, लेकिन अब सबकी खुशी चली गई। रात से सब लोग बोल रहे हैं जल्दी से घाम हो जाए, जल्दी से घाम, लेकिन रात में 3 बजे बारिश बहुत तेज हुआ। रात में जो हुआ था, हुआ था, थोड़ी देर 2-3 घंटे के लिए बंद था, उसके बाद भोरहिया में तो बहुत तेज बारिश हुआ। बहुत एकदम मतलब मन में बहुत फीका पड़ गया था, लेकिन माता रानी हमारी सुरक्षित हैं, हमारे घर आई हैं, सुरक्षित हैं, यही हमें सबसे बड़ी खुशी मिली। जब लागे खाते खड़े खड़े गए जमुन का। नाही बेटी। तो आप लोग ऐसे प्यार सपोर्ट दीजिए, माता रानी का आशीर्वाद मिलता रहेगा तो हम आप लोग के लिए और माता जी के लिए कुछ करूँगी, लेकिन अभी कहूँगी नहीं। और हाँ, गावत जा। तो जा, ए बेटी, तो नमस्ते। जा, अब माँ वो ऐसे ही गाए देना, लाइट पर भजन माता रानी के गावा सुने के चाही। आ, ये कुल तो कुल भीज गए बा, काल लड़की। लियो, हेरे, हेरे तो। नमस्ते, नमस्ते भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। ए, गुड्डन गए रे हमें। क्या? अरे, ये पागल भाई, अब नमस्ते, नमस्ते, बहुत बहुत धन्यवाद। जय माता दी, सभी को जय माता दी। माता रानी का आशीर्वाद लीजिए, आप लोग का हर एक मनोकामना पूरी हो। 40 रुपये के। 40 रुपये के। अलग का? हमारे बड़े भाई सूरत से जुड़े हैं। जय माता दी, जय माता दी। भैया, कल यहाँ पे बारिश बहुत तेज हुआ था, इतना तेज बारिश कि तूफान भी बहुत, इतना तेज आनी, इतना तेज आनी, लेकिन जना माता रानी सही सलामत बैठी हैं, यही खुशी है। और नहीं तो कल तो ऐसा लगा था घर फर सब गिर जाएगा, बहुत ज्यादा आनी था। और एक झटके में इतना तेज आनी, यहाँ सब भजन गा रहे थे, उसके बाद बहुत तेज तूफान आ गया था। रात भर पूरा बारिश हुआ है। पीछे के लोकेशन आपको दिखाते हैं, देखिए पूरा सजावटी ऊपर जो छाँव बिन लगा था वो सब पूरा उड़ के कहाँ गया रात में कुछ पता ही नहीं। पहाड़ पहाड़ एकदम तहा तहा हो गया था। हाय भैया, कैसे हैं? जय माता दी आपको भी। अभी अभी आरती हुआ है और मैं सोची थोड़ा से लाइव आ जाती हूँ, सबसे अपने ऑडियंस से बात कर लेती हूँ, सब लोग मिलके आशीर्वाद ले लेते हैं माता रानी से। ये बैठी जा। अरे, हट। ए बा बोरा, ए बा भाई लेके, आओ बा। बच्चे हैं, बच्चे बहुत शरारती होते हैं। मतलब जो चीज उनको मना किया जाएगा वही चीज उनको पसंद आता है। जय माता दी, जय माता दी भैया। हमारा गला एकदम बैठ गया है। कल मैं आप लोग से बताऊं, कल मैं जब माता रानी की भजन गा रही थी, सब लोग भजन गा रहे थे, ऐसा कोई मौसम नहीं था कि आंधी तूफान आ जाएगा। और भजन गा रहे हैं, मतलब ऐसा हमें लग रहा है कि हम भजन जो गा रहे हैं ना, मतलब ऐसा नहीं लग रहा था मैं भजन गा रही हूँ, सबके दिखावे में गा रही हूँ, मेरा दिमाग जैसे हवा जैसे उड़ रहा है। और मतलब भजन पे कोई ध्यान नहीं, फिर गाओ, फिर कहती, "का तू का गावत हउ, का करत हउ आज?" और तब से कितनी फिर जवन तेज के आए, हमके माता रानी उ संकेत देत रही कि कुछ होए वाला बा, आन्ही आवे वाला बा। पूरा मंदिर उड़ा ले गए। देखिए, एक हमारी बेटी बैठी है, इसको जो मना किया जाता है वही अदबदा के करती है। अंशिका, कुछ बोलो। का हम बोली? पायल पहिने हउ का, दिखावत हउ? नैन्सी, अंशिका। का? पायल। बतावे के ना चाहे, चोरा जाए। एका स्टील के रस्सी बांधे है, ई बताई कहाँ दे तू? तोप लेन। हमार बिटिया मम्मी चोर आइ जाए। कल राती के ड्रोन उड़त रहा, तीन तीन ठे देखत जात रही। सब गाना गावत हन, कहती, "अरे ड्रोन, ड्रोन।" और सही बात, वैसे लग रहा था तीन ठे एक एक साथ में, और पता नहीं ड्रोन ही था, क्या था, ये नहीं पता। जितने इंसान सब आए थे, सब पहले ड्रोन ही देखने लगे, माता जी को छोड़ के बिजी हो गए कि ड्रोन ही चल रहा है। तीन तीन ड्रोन साथ में। क्या? चला दो। मम्मी, चला दो। ये मेरी बेटी अंशिका है। मेरे बच्चे हमेशा हंसते रहते हैं, मेरे जैसे हैं। कितने भी दुख में रहें, कितना भी तकलीफ रहे, पर हंसते रहते हैं। बुआ, तो आप लोग कैसे हैं, प्यारा सा कमेंट करके जरूर बताएं। ए, गावत जाबू? हमार नटई ना चलता, कद गावे, लड़कवन ले गावे। हम दो गाना गाओ। ऐसा हो, जल्दी नहा के आओ, गाना गाओ। हम दो गाना गा सकते। निमिया की डार मैया मोरी नावेलू झेलुआ हो कि झूली झूली ना, ओ कि झूली झूली ना, मैया मोरी नावेली झेलुआ कि झूली झूली ना। तो दोस्तों, मेरा गला नहीं चल रहा है, गला जैसे एकदम बैठ गया है और इतना बारिश हुआ है, किसी को बुला भी नहीं सकती हूँ। झूलता झूलत माई के लागी गई पियसिया हो कि हेरई लागी ना, हो कि हेरई लागी ना, ओही मालिन हवेलिया हो कि हेरई लागी ना, ओही मालिनी हवेलिया हो कि हेरई लागी ना। एक बन गईले हो मैया, दूसरा बन गईली हो, तीसरे बनवा ना, हो तीसरे बनवा ना, मिलल गौआ चरवहवा, हो तीसरे बनवा ना, मिलल गौआ चरवहवा, हो तीसरे बनवा ना। हम तोहसे पूछिए गौआ चरवा कहाँ हो बाटी ना, अरे हो कहाँ हो बाटी ना, ओही मालिनी हवेलिया हो कहाँ हो बाटी ना, ओही मालिनी हवेलिया हो कहाँ हो बाटी ना। एक बन गईली हो मैया, दूसरे बन गईली हो, तीसरे बनवा ना, हो तीसरे बनवा ना, मिलल गौआ चरवहवा हो तीसरे बनवा ना। मैं तोहसे पूछिला गौआ चरवहवा हो कहाँ हो बाटे ना, हो कहाँ हो बाटे ना, ओही मालिनी हवेलिया हो कहाँ हो बाटी ना। एही पारे यमुना गंगा, ओही पारे जमुना हो कि ओही तीरे ना, हो वही हो बीचे ना, बाटी मालिनी हवेलिया हो वही हो बीचे ना। शांत रह तू भैया। मैं तोहसे बहरही बाटू की भीतर मालिनिया हो कि बुनाए काना, हो कि बुनाए काना, हाँ मैं पानिया पियब तू मालिनी बुनाए काना। कैसे के पानिया पियाई मोरी मैया हो कि गोदिया हमरे ना, बाटे बालक नदनवा हो कि गोदिया हमरे ना, बालका सुतायो ए मालिनी, फाटे के खटोलवा हो कि बुना एक ना, हो कि बुना एक ना, हमई जलवा चवइतू मालिनी बुना एक ना। हमई जलवा चवइतू मालिनी बुना एक ना। पाटे के खटोलवा ए माई टूटी फूटी जइहैं हो कि गोद, हाँ, पाटे के खटोलवा ए मैया टूटी फूटी जइहैं हो कि भुइयाँ लोटिहैं ना, हो कि भुइयाँ लोटिहैं ना। हमरे गोदी के लालनवा हो कि भुइयाँ लोटिहैं ना। बलका सुताई मालिनी पाटे के खटोलवा, हो कि बुना एक ना, हो कि बुना एक ना, माई के जलवा चवायो, हो कि बूंदा एक ना। एक लोटा काढ़ी हो मालिनी भुइयाँ ढरकवली, हो दूसरे लोटा ना, हो दूसरे लोटा ना, माई के जलवा चवावई हो दूसरे लोटा ना, माई के जलवा चवावे हो कि बूंदा एक ना। जैसे ही जैसे ही हमई जुड़वायु मोरी मालिनी हो कि ओइसे ही ओइसे ही ना, हो कि ओइसे ही ओइसे ही ना, तोहरा ललना जुड़इहैं मालिनी ओइसे ही ओइसे ही ना, तोहरा मालिया जुड़इहैं मालिनी ओइसे ही ओइसे ही ना, तोहरा मालिया जुड़इहैं मालिनी ओइसे ही ओइसे ही ना। तो दोस्तों, मेरा गीत कैसा लगा, आप लोग कमेंट करके जरूर बताना। नटई बैठा है, चल नहीं रहा है, फिर भी आप सबके लिए माता रानी का भजन सुनाई हूँ। माता रानी के सामने बैठ के, माता रानी को पसंद आएगा। और जय माता दी, जय माता दी सिस्टर, कैसी हैं आप? गावत जाओ। वैसे ही गावा ना। नहीं तो हम देखावत है तो वैसे ना गावा। मेरी ननद बोल रही है, माइक नहीं तो गाना नहीं गाऊंगी। माता रानी के नाम से माइक नहीं देखा, माइक है, लाइट खराब हो गया है, अभी बनवा रहे हैं। कैसे बोले? चलो, चलो गाओ। तो अभी बन रहा है, कहीं कि कल आंधी तूफान की वजह से बहुत काफी नुकसान हो गया है, बहुत लोगों का हुआ है, जितना जहाँ जहाँ माता रानी का पंडाल बैठा है। काली काली लट छिटकइलू, गजब कई दिहलू ए मैया। काली काली लट छिटकइलू, गजब कई दिहलू ए मैया। काली काली लट छिटकइलू, खाए नाई हो का? गजब कई दिहलू ए मैया। काली काली लट छिटकइलू, गजब कई दिहलू ए मैया। काली काली लट छिटकइलू, गजब कई दिहलू ए मैया। काली काली लट छिटकइलू, गजब कई दिहलू ए मैया। काली काली लट छिटकइलू, गजब कई दिहलू हे मैया। काली काली लट छिटकइलू, गजब कई दिहलू हे मैया। मैया दुआरे एक अंधा पुकारे, मैया दुआरे एक अंधा पुकारे, अंधा के नयनवा दई दिहलू, गजब कई दिहलू हे मैया। आई घरा में से हमार स्टैंड दे दे तू। स्टैंड ले आओ तू। गजब कई दिहलू हे मैया। अंधक नैन दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। अंधक नैन दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। काली काली लट छिटकइलु, गजब कई दिहलु हे मैया। काली काली लट छिटकइलु, गजब कई जय माता दी, जय माता दी। मैया। दिल से धन्यवाद आप लोगों को। आप लोग माता रानी का भजन सुनिए प्यारा प्यारा। दिहलु हे मैया, काली काली लट छिटकइलु, गजब कई दिहलु हे मैया। काली काली लट एक मैया दुआरे एक लंगड़ा पुकारे, मैया दुआरे एक लंगड़ा पुकारे, लंगड़ा के पैर गजब कई दिहलु हे मैया। लंगड़ा के पैर दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। लंगड़े के पैर दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। स्टैंडवा बिट्टी है, देखा, जहाँ हम सब कार्टून लगा, वहीं कोनवा बा, ऐसे खड़ा किए, जहाँ पानी पी धर तू। काली लट छिटकइलु, गजब कई ले आ बाबू। दिहलु हे मैया। काली काली लट छिटकइलु, लट छिटकइलु, गजब कई दिहलु हे मैया। मैया दुआरे एक बाझिन पुकारे, मैया दुआरे एक बाझिन पुकारे, बाझिन के ललना दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। बाझिन के ललना दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। बाझिन के ललन दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। बाझिन के ललन दई दिहलु, गजब आवाज यही ना आइबेन के सबके टूट जाई है एकदम। काली काली लट छिट आवाज आवता। गजब कई दिहलु हे मैया। बैटरी आइ गया, अब गावत जा। काली लट छिटकइलु, गजब आ गया गाइस, बैटरी साउंड आ गया। मैया। काली लट छिटकइलु, गजब कई दिहलु हे मैया। काली काली लट छिटकइलु, गजब कई दिहलु हे मैया। मैया दुआरे एक बालक पुकारे, बैटरी आ गया। मैया दुआरे एक बालक पुकारे, बालक के विद्या दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। बालक के विद्या दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। क्या हुआ? काहे हंस रहे हैं सब लोग? बालक के विद्या दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। बालक के विद्या दई दिहलु, गजब कई दिहलु हे मैया। काली काली लट छिटकइलु, गजब कई दिहलु हे मैया। काली काली लट छिटकइलु, गजब कई दिहलु हे मैया। काली काली लट छिटकइलु, गजब कई दिहलु हे मैया। लाई बॉस, हमारा जाए रच के चाय बनाई दिया। छिटकइलु, गजब कई दिहलु हे मैया। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। मैया तूने जन्म दिया, मैया तूने जन्म दिया, अंधा क्यों बनाया है? मैया तूने जन्म दिया, अंधा क्यों बनाया है? मैया इस अंधे का बस तेरा सहारा है, मैया इस अंधे को बस तेरा सहारा है। मैया इस अंधे को बस तेरा सहारा है, मैया इस अंधे को बस तेरा सहारा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है, ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मैया का बसेरा है, ऊंचे ऊंचे पर्वत पे मैया का बसेरा है। मैया तूने जन्म दिया, मैया तूने जन्म दिया, लंगड़ा क्यों बनाया है? मैया तूने जन्म दिया, लंगड़ा क्यों बनाया है? लंगड़े को पैरा दो, बस तेरा सहारा है। लंगड़े को पैरा दो, बस तेरा ही सहारा है। लंगड़े को पैर दे माँ, बस तेरा सहारा है। लंगड़े को पैर दे माँ, बस तेरा सहारा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मैया का बसेरा है। मैया तूने जन्म दिया, मैया तूने जन्म दिया, बाझिन क्यों बनाया है? मैया तूने जन्म दिया, बाझिन क्यों बनाया है? बाझिन को बंधना दो, बस तेरा सहारा है। बाझिन को ललना दो, बस तेरा सहारा है। बाझिन को ललना दे माँ, बस तेरा सहारा है। बाझिन को ललना दे माँ, बस तेरा सहारा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। ऊंचे ऊंचे पर्वत पे मेरी मैया का बसेरा है। बस मोबाइल लेके तब गवाए। इतना बरसन, इतना आंधी तूफान से पूरा तो बायोडाटा ही चेंज होइ गया पूरा। अरे, उ रतिया कुल पकड़ाई, कुल भरा। झूला झूलन आई हो जगदम्बा। झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी, झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी। झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी, झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी। पहिला झूला हिमालय में झूली, पहिला झूला हिमालय में झूली, शिव किन्नर कहलाई हो जगदम्बे भवानी, शिव किन्नर कहलाई हो जगदम्बे भवानी। शिव किन्नर कहलाई हो जगदम्बे भवानी, शिव किन्नर कहलाई हो जगदम्बे भवानी। झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी, झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी। झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी, झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी। दूसरा झूला बैकुंठ में झूली, दूसरा झूला बैकुंठ में झूली, विष्णु किन्नर कहलाई हो जगदम्बे भवानी, विष्णु किन्नर कहलाई हो जगदम्बे भवानी। विष्णु किन्नर कहलाई हो। जगदम्बे भवानी, विष्णु की नार कहलाई हो जगदम्बे भवानी। तीसरा झूला अवधपुरी में झूली, तीसरा झूला अवधपुरी में झूली, राम की नार कहलाई हो जगदम्बे भवानी, राम की नार कहलाई हो जगदम्बे भवानी। राम की नार कहलाई हो जगदम्बे भवानी, राम की नार कहलाई हो जगदम्बे भवानी। झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी, झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी। झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी, झूला झूलन आई हो जगदम्बे भवानी। चौथा झूला वृंदावन में कमेंट रुका रहा। चौथा झूला वृंदावन में झूली, श्याम प्रिया कहलाई हो जगदम्बे भवानी, कृष्णा की नार कहलाई हो जगदम्बे भवानी। कृष्णा की नार कहलाई हो जगदम्बे भवानी, कृष्णा की नार कहलाई हो जगदम्बे भवानी। पाँचवा संजना सिंह ने नमस्ते कहा। पर्वत पे झूली, पाँचवा झूला पर्वत पे झूली, भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी, भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी। भक्तों की प्यारी कहलाई आप लोग कमेंट कीजिए, कमेंट आ रहा है। भवानी, भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी। छठा झूला अयोध्या में झूली, छठा झूला अयोध्या में झूली, भक्तों की लाइक कर रहे हैं, लाइक नहीं आ रहा है। कमेंट कीजिए आप लोग। भवानी, भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी। भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी, भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी। सातवाँ झूला जम्मू में डाला, सातवाँ झूला जम्मू में डाला, भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी, भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी। भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी, भक्तों की प्यारी कहलाई हो जगदम्बे भवानी। हाँ, देखा काम गुड्डेंगा। शारदा देवी ने नमस्ते कहा, नमस्ते। रात रुको मैया सबेरे चली जाना, अभी हमने जी बस ये थोड़ा नहीं है। रात रुको मैया, कौन से है ये देखिए? सबेरे चली जाना, रात रुको मैया सबेरे चली जाना। शारदा देवी ने नमस्ते कहा। के देखा नहीं अभी। हाँ? झाड़ू में से सहेली जान रही, बताओ तुम। सहेली है भाई, खोलो कि पहले से खुला रहा। का? ये। काहे के? कहाँ से खुला? हिमांशु राज, हेलो। हेलो भैया से। पसारे अइनी तोहरी दुअरिया हो कि खोली दे तू ना, मैया खोली दे तू ना, मैया मोरी बजर केवड़िया हो कि खोली दे तू ना, मैया मोरी बजर केवड़िया हो कि खोली दे तू ना। मैया मोरी बजरा केवड़िया हो कि खोली दे तू ना, मैया मोरी बजरा केवड़िया हो कि खोली दे तू ना। सबका के दिहलू मैया अन धन सोनवा हो कि हमरो दे तू ना, हो कि हमरो दे तू ना। कि मोरी गोदिया में ललनवा हो कि हम रख देतू ना, हमरे गोदी में ललनवा हो कि हम रख देतू ना। हमरे गोदी में ललनवा हो कि हमरा देतू ना, हमरे गोदी में ललनवा हो कि हमरा देतू ना। अचरा पसार अइनी तोहरी दुअरिया हो कि खोलियो देतू ना, हो कि खोलियो देतू ना। मैया मोरी बजरा केवड़िया हो कि खोली देतू ना। मैया मोरी बजरा केवड़िया हो कि खोली देतू ना, मैया मोरी बजरा केवड़िया हो कि खोली देतू ना। सासु मारे ताना, ननदिया मारे ताना हो कि छोटकी गोतिनिया ना, हो कि छोटकी गोतिनिया ना। मैया मोरी बाझिन कहि बोलावै हो कि छोटकी गोतिनिया ना। मैया मोरी बाझिन के बुलावै हो कि छोटकी गोतिनिया ना। मैया मोरी बाझिन कहि बुलावे हो छोटकी गोतिनिया ना। मैया मोरी बाझिन कहि के बुलावे हो कि छोटकी गोतिनिया ना। तोहके चढ़ाई मैया लाले रंग चुनरिया, संग जोड़ नरियलवा ना, संग जोड़ नरियलवा ना। मैया मोरी अड़हुल के हरवा, संग जोड़ नरियलवा ना। मैया मोरी आप लोग कमेंट कीजिए। हो कि अड़हुल हरवा ना। मैया मोरी नरियल के मैया मोरी संग जोड़ नरियलवा हो कि अड़हुल हरवा ना। मैया मोरी संगे जोड़ नरियल मैया अड़हुल से सजउबै हो कि भोगवा लगउबै ना, हो कि भोगवा लगउबै ना। मैया मोरी हलुआ छोहरिया हो कि तो दोस्तों, अब लाइव बंद कर रहे हैं क्योंकि बैटरी खत्म हो गया है। माता रानी का आशीर्वाद आप लोग ले लीजिए। मैया मोरी हलुआ छोहरिया हो कि भोगवा लगउबै ना। मैया मोरी हलुआ छोहरिया हो कि भोगवा लगउबै ना। चलो पांडे, फोन भी चार्ज ज्यादा नहीं। होई गई? अब लाइव बंद करते, काहे कि बैटरी एकदम उतर गई। बोल दे। सहेली? कट कर दूं? नहीं। दा, हम बोली। 20% बा। सहेली, है तो भाई खोलू, खुला रहा। खोले हैं, और सके जो गिरा रहा। तो गाइस, नवरात्रि की तरफ से आप सभी को हार्दिक हार्दिक शुभकामनाएं और सबके लिए मैं भगवान से प्रे करूंगी, आप सभी की मनोकामना पूरी हो जाए। तो भाभी भी थोड़ा बिजी हैं। सो क्या है ना कि कल रात में आंधी तूफान आने की वजह से पावर नहीं आया हुआ है, सो जिसकी वजह से फ़ोन थोड़ा बहुत ज़्यादा डिस्चार्ज है। सो हम मिलते हैं दोपहर या शाम को 8 बजे दोबारा लाइव चैनल पे मिलेंगे और पूजा जनप्रिय भाभी के साथ मिलेंगे। तब तक के लिए सभी को, ये क्या आ रहा है यार, सभी को जय माता दी। काट दो। चलो, होगी ना। अब बोला तो मोड़ के। अरे।